जौन फेसबुक पे 15 ठी आईडी हम फेक बनाए है ना, ओमा से कि जौन पूजा वर्मा से तू कल चाय लिया जाता पियावे, वो हमारा फेक आईडी है। टाइम my का आवे तो बताई थे। धरती सुनहरी अंबर नीला हो। का बा रे, काहे मुँह लटकाया है? कुछ ना, अगले साल से तोका किताब ना खरीदे के होई। काहे, पढ़बे ना? फेल होइ गए। फेल होइ गया? हाँ। और का करत रहे, जब पढ़त रहे तो तोका लिखे पढ़े के ना रहा का? लिख लेत रहे, याद ना होत रहन है। जब तोका बार बार कही कि जाए के स्कूल जाए के पढ़े के ढंग से, ट्यूशन जाए के पढ़े के, तब नहीं तोरे ख्याल आवत रहा। तो का करी हम? तब तो गोली टनकती रही ही, गोली। ये मनो कहत है कि दू चार तमाचा दे दी, हरामखोर। पढ़त यहाँ ये। सब फेल बा, हम ही अकेल थोड़ी भाई। तब का पूरा स्कूलवा क्लासवा फेल हो गया है का? तीन जने पास है बा बस। तो जे पढ़त रहन पास भएन, तोहरी के ना जे रहन बहन ला वही फेल भएन। भाग जा आँखी के आगे से हमरे, भाग, भाग यहाँ से। फेल होइ गए यहाँ। ए, हियाँ रे, हियाँ। का बा? अगर अगली साल फेल भया ना, तो बाप कहाई के हक खोइ देबे तू। हाँ, तो भैया राम, तो किताब हियाँ, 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 हियाँ। बहुत बिगड़े लागा है ना, जा तोरे घर न रहब हम, भाग जात ही जा। अब का करे आया रे? कपड़ा भूल गए, कपड़ा ले आए, अब तोरे घरे ना रहबे। कहाँ जाबे? हम जाई जहाँ जाई, तोसी कौन मतलब? जा, लौट के अउबे तू। एक बात बोल दे तनी के, तो जेकर मन बिल्कुल सुने के तैयारे नहीं न, पढ़े बिना कहा, तो फेल होइ गए, तो बोल दीन चार बात, तो जौन अटे भाग जात हाँ। जा, अब वहीं अउबे संझा कहीं। ओए, हियाँ बा। का बा? कबे त स्कूल त होमू है, त हेमू कहाँ जात है? घरे से भाग गया ही। काहे का? कुछ ना, फेल होइ गए रहे तो बाबू मारे नहीं। पढ़बे ना, फेल होइ जाबे त मारा जाबे करबे, का तोरे तेल लगाई है का? तो का करित हम? घर छोड़ के जाता है? हाँ, एक दिन बीत गया है। एक दिन बीत गया है? और कल है यार, भाग गया है हम। कहाँ खाए हुए थे? कुछ नहीं, हुई बगिया में तारा रहे है, वैसने भूख लाग गया है खूब जोर से, ये का करी? का करे जाता है, जाए भाग जाए ना फिर, मर गया बे। चला छोड़ देता यार, नहीं बाबू बिगड़ी हैं। बाबू बिगड़ी हैं, चला। भाई का करी यार, भूख न लागत, हम चलो जाइत। पढ़ लिख के नौकरी वोकरी ना करे, बाप बिगड़ी हैं तो घरे छोड़ देबे। का जनी कहाँ बा? रात बीत गए, आए ना आबे। एक जनी यहाँ वहू नाही खाई पी, चार बात हमहिन के बोलत यहाँ। कहो काका, कैसे बहुत टेंशन में है? अरे भैया, का बताई यार, वही लौंडवा के जौन आटे फेल होइ गएन। तनिक बोल दिन, दू चार तमाचा मार दिन, भाग गएन घरे छोड़ के। बतावा, आजकल के का कुछ बोले लाए बा? घर छोड़ का वो आवत है, कमा के आई गएन। लइ ले पैसा जौन ले कोई। लेकिन काका, लड़की के मारा ओरा जिन करा। अरे यार, आजकल का फेल होइ गएन, दुई बात बोल दिन, ते हमा कौन बहुत उ कह दिन का, तुहू जौन ते घरे बोला बिगड़ा जात रहे कि ना बिगड़ा जात रहे? बिगड़ा जात रहे काका, लेकिन तोहरो जोड़िए समौरी बताओ थे, तुहू जैसे रहे, हम जानत ही। कहा ता पोल भाई खोली हम पूरा। का पोल खोलबे तू? बोलवावा जिन बस। बाबू, भूख लागी है। भूख लागी है, तब तो जौन ते भागे हलै की लुगरी, तब तो नहीं समझ में आए कि जौन अटे हम का करत ही। चलो ठीक है, लेकिन अब बिगड़ा जिन, नहीं ठिकाए ना। का ठिकाए ना, पढ़ा करा फिर ना। अब देख ले भैया, तू ही समझाई देन का, हम बोले तो इहे आप भाग गए। तू आपे देखा पहिले, जौन फेसबुक पे 15 ठी आईडी हम फेक बनाए है ना, ओमा से कि जौन पूजा वर्मा से तू कल चाय लिया जाता पियावे, वो हमारा फेक आईडी है। टाइम my का आवे तो बताई थे। अच्छा, फालतू काम ना करे, अगर जान ले। का करे हमार मोबाइल जौन तू देखत है? तहार मोबाइल ना देखते हैं। हाँ। आईडी खुदे फेक बनाए है पूजा के नाम से। अच्छा, तू मोबाइले में ज्यादा बिजी रहत है, इहे सब करत है। तब देखे काका, नहीं तो का दिन फंस जाबे, जैसे सटाई जाबे तू। नाही यार, उ बहुत बार बार रिक्वेस्ट भेजत रही, उहे हम एक्सेप्ट कर लीन है, और का हम वो ना, बस खाली वैसे चैटिंग फाटिंग ऐसे जैसे हाल चाल, मतलब एक दोस्त जैसे फेसबुक और रहा, वो है। कबे रिक्वेस्ट बार बार भेजत है? अब हमका का मालूम कि अब हम उतना जानकार तो उतना ही ना है। चला ठीक है, लेकिन मारा जिन करा। मारे यार, अब तुहिन इनका समझावा। अब ये अकेले तो वहाँ और तो होते ना भाई, जौन ते दू चार ठे होते तो कहित वो इन्हीं के लगे सब बा। हाँ, दू चार ठे होते चाहिए, भागिन जाते फिर, कौनो दिक्कत ना रहे। अरे भाग ना, चाहे 10 गदेला रहे, चाहे 20 ठी रहे, 15 ठी रहे, केहू एक्को गदेला की ना कहत भाग जाए, सबका पीरा उतनी न होत है। लेकिन यार, तो खिया के इतना बड़ा कर देन, बढ़िया पढ़ा लिखा नौकरी करे यार, ई का मतलब है? ई थोड़ी मतलब है यार, बाप खेती करता, तू वही खेती न करबे। यह समझाइत भैया, हम ना उतना पढ़ लिख पाए। का केउ जान के फेल होत है? अरे तो पढ़ा हुआ तो बतावा जाता है, जान के तू ही इनका भैया समझावा, तू ही इनका बतावा। इनका बताओ भाई, हमका याद नहीं होते तब हो। पढ़बे तब याद होई, बताओ तो है। अब हम का बताई, हम ट्यूशन लगवा दी इनका, ट्यूशन गए 4 दिन, मास्टर का उबे नहीं करते, का बताई? फेक आईडी बनबे तब याद होई तोका। अब तू सोच ले, अब ये बतावा, ये मोबाइल में बिजी रहत हैं। ये तो हम वहीं बैठे रहे, हम कहें चला पहुँचा दे, नहीं तो बाबू हमरे मारिहैं। कहाँ रहे रतिया बे? वहीं बगीवा में रहे हैं। दुनिया को ही का कहा थी मुर्दा गाड़ा, हाँ, एक ठी और बलाए खड़ी करे, हम चली झराई इनका रोज लेके। ई तो कहा काका रतिया के इनका मुर्दा समझ के हुआं छोड़ देन, हम कहा नहीं तब आऊ ना पहुँचे नहीं घरे। अरे अब का बताइए, चला आए होतन संझवे के, मान ल्या बोल दिन, दुई तमाचा मार दिन, ते संझवे के चला आए होतन, हैं? और का? रात भर हुआं बगिया में कीरा बीछी काटे बारिश के महीना। अब कहावत ना कहिए, सुबह भूला संझा के चलाओ तो ओका भूला ना कहते हैं। उहै बात ना, अब तोहरी के ना समझदार है ना, कुछ सिखावा यार, कुछ समझावा बेटवा। का सिखाई? गुस्सा ताजा रहने, संझो भे रहबे भगवत का करित। अरे बेस तो हाँ, गुस्सा ताजा हो गया, और ठंडा तय ना है ना। अबे इनका अकड़ ना गया है, देख लिया तू। बेकार है काका, हमका लगा पढ़ लिख ना पइहैं। ना पढ़ लिख पइहैं तो ये चलिहैं, दिहाड़ी करिहैं, खेते में काम करिहैं, 4 बीघा खेत आवे हम चले। वो बाद में जाके पछताइहैं, पढ़े होए तो नौकरी पाई होए। तो और का? माई कहाँ हैं? गए तो रही हुई खेतवा में तो गई ही। जा देखा हुइहैं, बुलाए के लावा, घास काटत हुइहैं, जा खाना पीना। चला भैया, भले के हाथ लिया के चला आया।